लावा झोरा दइ दा, काल बरही है तो ओके कुल सामान वामान लाए के धइ देई। का का मंगावे का है, लिस्ट लावा बनाई ली, जौने एक्के बार जाई सब लइके चला आई। हर बार दौड़ब अच्छा ना लागत। आवे सामान चाहे आग लागे बर जाए, ये घर मा हमहीं नहीं आई। है नहीं तो केउ लड़किया तक का पकड़वैया ना, तोहार महतारी बहिन हर घड़ी घुमइन से छुट्टी ना पउती। और का है? कहाँ है भैया, कहाँ पहुड़ा के आए बाटू? सोई गा का? गोठला का बुलाए के बैठाए ही। हमरे तो सास नंद रहिन नाई गई कि लइके बैठे लड़का हमार, केवल नेगवे खत्ती रहा, मुँह बाए रहा थी। है नहीं तो हमार जीव फुका था देखे। हर घड़ी हमरे रिस लाग रहा था यह घर मा, कौनो घड़ी हमार दिमाग शांत ना रह देती। अच्छा रुका, हम अम्मा का बुलाए लाई, तब तक तू जा झोरा लावा। अब ऐसे पूछियो लेबा, केका नेउतवा देक है, अब केका बुलावे के, केका ना बुलावे के, का का बने, का होए, वो है बताई दीहे। हम अबहीं झोरा लावे ना जाते, जब बुलाए लाओ, देखी थी बूढ़ा काव करा थी, काव नाय। कहूँ जाता है बेटवा, जा काल के तहाँ समनवा मनवा लइके आओ, बरहिया में लागे ना, लिस्ट बनाए ले। अरे ना अम्मा, वह ता हेरत रहें, तू का कहाँ चली जात हो? अरे गोरू बछरू वहाँ जनता यहाँ चली गए, गइयन का नादा बांधे, वहरी भैंस बांध के आए, बहुत दिक्कत यह है। एक ठो भाग गए रही बगीवा मा, पकड़ी नाई पावत रहे, तो वहरिया से कल्लुआ मिल गया, तो कल्लुआ पकड़ के लावा। बहुत जाना हमें आज घेराए डारे होता है भैंसिया। अच्छा, तो बतावा, काव काव लावे के है और केकरे हियाँ कहे के है, केकरे ना है, रिश्तेदारी में केका केका बुलाए दी? देखा बेटवा, अपने बड़की दीदी और जीजा का बुलाए ल्या, मौसी खिया दूनों कहि द्या, और अपने ननियवरे कहि द्या, और जौन तोहार यार दोस्त हित्र मित्र हैं उनका कहि द्या। और देख्या, बूढ़ा हमरे नैहरे के नाव ना लिही, जबकि हमरे नैहरे सबसे पहिले नेवता जाए के चाही। हमरे नैहरे वालन का एक बार ना कही कि उन्हों सबका बुलाए लिहा। हाँ भैया, अपने ससुररिया कहि देहा। काव कहा है, कुछ ज्यादा लइके आवत जाते ना आवे सब, तो ना नेवता मिले ना हकारी ढंग के। का बोलाई? बिटिया तो टरक भर लइके आई है ना, जवन उनका पहिले बोलवावत हो। हाँ, नहीं तो एक बहिन तोहार है, ये बा दूसर की के ना कहे वह। एक बात सुना, तुहूँ चुप रहा, अम्मो चुप रहा। ससुरारी बोलाउब जरूरी है, बहिनियौरो बोलाउब जरूरी है। बहिन ने आए ना तो क्या काजर के लगाए? बड़किन दीदी आज तक सबके काजर लगाई ही, वही लगाई हैं। और रही बात, और ससुरारी बोलाउब जरूरी है, माँ सढ़ुआइन और सरहा जाई हैं। हाँ, नहीं तो तोहरे दुइ जनी का तो पता ना का दुश्मनी है, वह उनके मना करी है, वह उनके। खाए का काव लावे क है अम्मा? देखा, गुड़ तो उबे करे, सठौरा बट जाए। और रही बात काला जामुन वामुन लई लेहा, नहीं रसगुल्ला लई लेहा, जे नात बात आई है उनका पानी पिए का बटे का सठौरा बट जाए। सठौरा तो नाम भर के बटे, लड्डू लई लेहा ढेर के। हमरे कोनो दुई चारी नाई यहाँ, बिटियन के बाद एक ठो बेटवा भा बाटे जनम पार मा। हाँ, नहीं तो पत्थर डूब जामी है। रोज ना करबे, बरही करत ही धूमधाम से करबे, जाने कि ना? अच्छा ठीक है, ले आउबे। जा हमार जूता लेहे आवा और थैला लेहे आवा। अहे अम्मा, थोड़ा सा लड़का वड़का पकड़े रहा करा घरा मा, बहुत दिक्कत करत है, इतना चरचरात है ना, बहुत रिस लागत है, थोड़ा ध्यान देवा करा। का करी भैया, गोरू बछरू न देखी, अबे तक लेहे बैठी रहेन है बस। अबे जाती नहीं, जैसे इनका थामे परत है वैसे धरती आसमान एक कई दिए थी, है नहीं तो। अच्छा अम्मा चली लई लेई, वैसे पितकोपी बा, पता ना लइके आए कि ना आए। केतना कैली, लेकिन यह पतोहू का मुँह कभो न सोझ रहा न रहे। हाँ, नहीं तो लड़का के बरही करे जात ही, जैसे हमरे ऊपर एहसान लादत ही, कुल खर्चा हम्मे देखे के है। इनका तनी के हुआ है, सबेरे से लड़का लेहन, मलेन, तेल बुकवा लगाएन, कपड़ा लत्ता पहिराएन, काजर लगाएन, सब केहन, दूध पियाएन। अब गाय बछरू बांधे ही तो उनका ना कोयर पानी देब तो वो तो खूंटा तुराए के भाग जइहें। एक भैंस हमार भागिन गए। ए बसंतिया, बसंतिया। हाँ अम्मा, का कहतिया? अरे तोहार मामा आए रहे, गए कि यहाँ आवे भाई। हाँ, नहीं तो खाते होइए। तोहार मामा जैसे कुछ खाए पी के हुआँ से अउबे ना करते, यहीं आए के हमरे घरे जब आवत है तबे पेल के जात है। थरिया भाई 10 रुपया बिदाई ना दे के जाते हैं। मामा थाना वाना थाए ले हैं, अबही मम्मी उनते ताए मेहंदी बनावत ही, आ मेहंदी तमोता थाए ते तब दइहैं मामा। हाँ, हाँ, पता है हमका। जैसे 6 महीना से ना खाए हुए, अस आवत है, मर भुख कहूँ का, दलिद्दर। ई का कहतिया हमरे मामा ते बारे मा? ना, ना बिटिया, तोरे मामा के ना कहत ही, तोरे बप्पा के कहत ही। जा हियाँ से तू अपने माई के लगे। कुछ बोलाई हो अम्मा? ई बोलायन है कि गोहुआ धोए हा, तो ओका झुरवाउबू ना, कब तक ढाँपे धरे रहबू? घाम नीक है, जाए के फैलाए द्या। तोहार भैया गए कि बाटे अबहीं? भैया हमार गए, तनी के मैगी बनाए रहन, हम कहन खाए ले। हाँ, नहीं तो हुआँ भौजी हमार 8-9 महीना से गरुआन रही, अब लड़िका बच्चा होइगा, अब केहू करवैया ना आया, तो हम कहे कि का खाबे भैया, तो कहे खबवा तो खाबे करबे, तनी एक मैगी बनाए दे, तो वह बनावे लागे। तबे ना अम्मा गोहुआ फैलाए, ना फैलाए दे। अब वह कहाँ गए? बोलाए दे, काल्हि का कहि गा हैं लइके जाए का, तो वही हिसाब से तैयारी करी। हमें नाहीं पता कहाँ गा हैं, का है। अब अइहैं तो बात हो, और जाके गोहूँ फैलाए दा। चल सलोनिया, तोर बार वार आजे धोए दे, नाहीं काल सबेरे सबेरे जाबे तो जड़ाए जाबू। चला। अबे देखू ना, भेज दी तोरे दलिद्दरहा नैहरे। नहीं तो ना कुछ मिले का, ना मिलावे का, बिना मतलब लाद फान के जाए का। हम अपने बेटवा के सीधे हरक देब कि जाया ना, होए बरही चाहे जिन होए। वो छिंदी काटन के रोज कबो बरही, कबो कुछ, कबो कुछ पड़े रहा था। का होइगा माई, काहे मुँहा फुलाया? का भा? केउ कुछु कहिसी? का के कहिस भैया, हमार तबीयत बहुत खराब है, जानत है ना, गोड़ नाई उठत है, लागत है बुखार है बहुत जोर, कोई पुछत्तर नाई न। हाँ। मटका, ए मटका, हियाँ आवा। का होइगा जी? बतावा, काहे रिसियान है? एक बात हमें तू बतावा कि अम्मा के बुखार है, गोड़ पिरात है और तू इनके लगे तक ना आउ, पूछबो ना भऊ, का बात है? आए, अबहीं ते नहीं लगा से होई के जात यही। हाँ, सवेरवा से ना आए पाएन, भैया आए रहे नेवता दे, और खाब बनाएन, उनका खवाएन, मैगी कहे खवाए दा, गाय गोरू केन और कतरा कैले, हमरे समझ ना आवत है। हम अम्मा के ना समझ पाइत कि अबे हमारे तो इनके बुखार ना रहा, ना गोड़े में पीरा रही, और जैसे हम बताए देन कि हमरे भतीजे के बरही है, तैसे इनके पीरा उठ गया, बुखार चढ़ी गा। फालतू वाला काम ना करा करा, महतारी हमार बूढ़ी, ओका देख रेख करा करा, समझे? अच्छा भैया, आवत ही हम अबहीं, तनी लुटावन के दुआरवा तक जाइत। देखे, यह पितकोप लागत है, चल दी घूमे खातिर। इनके न गोड़ पिरात है, न इनके बुखार है। हाँ, हम पता, हमें जोन जाए का हम कहि देन, वही के ताईं इनके तबीयत बहुत खराब है। ए जी, कौने टाइम से चलबे कल्हियाँ? भैया तो सबेरन का कहि गा हैं 10 बजे का। हम कहूँ ना जाबे, अम्मा का गोड़ पिरात है, बुखार है, कहूँ बुढ़ापा मनई और परेशान हो जाए। बसे पर की चली जाऊ माई बिटिया, हम ना जाबे वाबे। चलबे हियाँ बैठाए देब बस पर बस, हम आपन महतारी छोड़ के कहूँ ना जाबे। अरे, ई तो तू ठीक बात नाहीं करत हा। आखिर हमरे नैहरवा जाए के ताईं तू इतना बहानाबाजी काहे करत हा? अब बहिनियवरो जाए के होत है या और कहूँ जाए के होत, तुरंते तैयार हो जात है। हमरे सथवा काहे एस के है? ठीक करी ना करी, हम ना जात ही बस, ना कुछ मिले का ना मिलावे का। अबे तक कुछ मिला होए ना मिला होए, अब की लड़किया के बरही करथी हमार भौजी। तो कहत रही अम्मा कि चैन बनवाए के धरे ही दोनों दमादन के लिए, और तुमका तो अलग से एक अंगूठी दे का कहे हैं। का? का कहू तू कि अंगूठी चैन देत हाँ? अरे, तब तो काल हम सबेरे 7 बजे चलबे। अम्मा खातिर जाई बहिनी का आन के लाई हियाँ कह दी, जौने वह देखत रहिहैं उनका। के का देत है भैया? अंगूठी चैन के के का देत है? अरे अम्मा, हमरे ससुररिया मा अंगूठी चैन दियत हाँ बरहिया मा। एक बात कही बेटवा, वह तुहका ना दइहें, तुहसे जरत हैं, वह अपने छोटका दमादे का दइहें, वही का पूजत जात हैं, बस। ए अम्मा, काहे हर घड़ी गलते सोचत हू? जो हमार माई हमका फोन कइके खुद बताई कि बिटिया हो चली आओ दमाद जी का साथे लइके, उनके ताईं घड़ी, वो चैन और अंगूठी बनवाए ही, तो का परेशानी है? अरे, अब के तो ढेर देख मन बड़ा। तो एक काम कर बेटवा, तू यही जूनी लइके चले जा। हाँ, नहीं तो हम रह लेबे रात में कैसे। सही कहत ही अम्मा, न हो मोटकी यही जून चल। अरे नाहीं नाहीं, अतरा जल्दी नाहीं है, लड़िका कपड़ा पड़ा लिए के है और सब करे के है, तब संझा के चलो बाजार, कपड़ा लइ ली, मिठाई उठाई लइ ली, तब चलबे काल्हि। हाँ, हाँ, ई सही रहे। ए अम्मा, अबे बड़की दीदी और जीजा ना आए, सबके गावे बजावे के टाइम होइ गए ढोल बाजा के। वह तो गुन्ना नहीं बिटिया, अब्बे तोहार भौजाई एक्को करम छोड़े ना उनके, उनका नेवता ना देबे रही, लेकिन कौनो मेर हम कहि के देवाएन कि वनही कपड़ा पहिराए के बरही होत है, वनही के पैसा से सगुन होए, और अबे देखाए ना पड़ी, का बताई, बड़े नालायक मिल गए हैं तोहार जीजा, बहिनी के हमरे एक्को सुनते ना है। कहो अम्मा, अबे तक बड़की दीदी ना आई और जीजा ना आए, हैं? नहीं तो का पहिराए दी लड़कवा का? कब से इनके मामी नहवाए धोवाए के तैयार कइ दिही। अब कहूँ बरही के दिन उन्हीं कपड़ा पहिरिए, अबे देखा ना परे। यही ता कहत रहे कि अम्मा हो, ना होए तो यऊ दीदी तो लाए हैं कपड़वा, इन्हीं पहिराए के कराए दे। अइहें, अइहें ना, ना अइहें। हाँ, नहीं तो लूटे के रहे तो चल दिया थी। हाँ, देखा लावत ही कि वहाँ ना लौती। बहुत दलिद्दरहा हाँ जीजा। हाँ, नहीं तो। अवतिन होइहें हमार बच्चा, रुके वाली ना होए। का करें, राम न करे नालायक परिवार मिल जाए। हाँ, नहीं तो। एक ठो मर्द उनके दर नालायक, बुढ़िया ना पठवे दिया था। तरह तरह के नाटक ड्रामा किहे रहत है, हमार बच्ची के जीव लोहकत रहत है। हाँ, नहीं तो। ए अम्मा, देख, आइ गई, दीदी आइ गई, जीजा आइ गए, बसंतिया आइ गए। कहो जीजा, ई टाइम आ चले के? घर के मनई है कि नेवतहरी बन के आए हैं? हाँ, नहीं तो हमार लड़िका कब से नहाए के इंतजार करत है कि ओकर बुआ आवे, कपड़ा लत्ता लइके आवे, और नाई आया अबहीं तक। अरे भौजी, लाइन के चले आए, वह बहुत है। जैसे अम्मा सुनी कि जाए खा, तैसे उनके गोड़े में पीरा उठ गए रही। हाँ, नहीं तो कौनो मेर लइके आएन बहाना मार के। अरे काम है बहुत परिगा रहा, का बताई। आइ गएन, संझा का खरीदारी करे चले गा रहेन तोहरे लड़िका के ताएं, ना संझवे के पहुँचा जाइत। काव काव ले आया जीजा हमरे लड़िकवा खातिर? अरे 5 किलो काजू है, 5 किलो बादाम है, 5 किलो छोहारा मुनक्का गरी है, और पाँच जोड़ी कपड़ा है, चुड़िला है, गोड़े के गोड़हरा है, सब कुछ तो लाए ही बनवाए के तोहरे लड़िका खातिर। ओ द मामी पापा तूने ना थी आप तैन और दूधी दे वाली यहाँ पापा था, तो वही खातिर पापा इतना कुछ लइके आए हैं। मामी काहे के दइहें, जौन देखो बूढ़ा के दइहें, अब तारा काहे के दइहें। हाँ, हमरे जौन बन पड़े दिया भाई कर, हमरे नाती भा है। आ बैठा बिटिया तू, पहिने लेनी देनी में न बाझा। आवा गावे वाली आवत ही, सब गावा एक ठू गवनई दुई ठू। पाए लगी जिज्जी। अरे, हमरे भौजी के भौजी आए हैं। ले जा भौजी बैगवा धई दे घरा में, और कपड़वा निकारा हम पहिराए दी लड़कवा का। अच्छा, हम बरठवा में बैठत ही। जात हा वही चाह पानी कई ले हा, कुल हलवाई लाग है सब। ला हम आपन भतीजवा देखी। हाँ, नहीं तो। नानी, मोथी, आ गई हमार बच्चा, बैठा। बहुत सुंदर हमार लाल है, नहीं तो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना मोर होइहैं कुलवा के दीप त मनवा में आस लागल हो। और जिज्जी? ठीक है भौजी, ला बधइया गाय दी, बधाई लेके आई, बाजा के ही आए, बजवा आए हुए, तो बधइया गाय दी तब बैठी। आवा हो भौजी। हाँ जीजी, गावा तनी चुहिली लागे। बाबा दुलारी बिटियावा हो, लई आई बधाव। बाबा दुलारी बिटियावा हो, लई आई बधाव। जब रे दुलारी बगियवा में पहुँची, भौजी रुन्हावई झाँखरवा हो, लई आई बधाव। हमार जीव खुश होइगा। हम बहुत गुन्नान रहेन, बहुत गुस्सा में रहेन, लेकिन आई तो खुश होइ गए। कहा जात है कि एकरे ननद बिन सब सून रहत है, नंदिये खराब बेशक लागत ही, लेकिन बिना नंदिये के रहे चुहिलौ नाय लागत। जब रे दुलारी आंगनवा में पहुँची, भौजी जा कूदी डढ़वरिया हो, लई आई बधाव। भला किहो भौजी तू कूदो डढ़वरिया, भैया के जनमल भतीजवा हो, लई जावई उठाए। भला किहो भौजी तू कूदो डढ़वरिया, भैया के जनमल भतीजवा हो, लई जावई उठाए। भला किहो भौजी तू कूदो डढ़वरिया, भैया के जनमल भतीजवा हो, लई जावई उठाए। बाबा दुलारी बिटियावा हो, लई आई बधाव। जियो खुश कइ दी। हाँ, हमार बड़की नंदी जान ले कि जहाँ पहुँच जाई रौनक होइ जाए। न जानी कौने निखिद्दी खिया ब्याह होइ गा है। अब इन जाए नाय देते। अतनी चंचल, अतनी सुंदर हमार नंदिया है। हाँ, नहीं तो बड़ी छोटी जनी हमरे फुर्ती चुस्ती है, लेकिन गावे बजावे तनी ढील यहाँ। हाँ, नहीं तो अन्य अगले एकता है, तो छोटकी ज्यादा मांगत, हमरे बड़की का जवन कुछ दई द लई लेत ही। ए अम्मा, जवन कुछ दिहियो तवन दिहियो। हम ना जवन वीडियो से पैसा कमान रहेन है, वाकई दुई चैन बनवाए रहन। एक चैन उठाए आई ही, एक ठो अंगूठी इनका दई दिहो तू वहाँ उठाए के कि भतीजे के भय यह देत ही। काहे से कि हियाँ अब ना पइहें, झूठ बोल के लइके आएन। बूढ़ा आवे नाय देत रही, कहत रही होए से ने बरही बरही, लेकिन हमार जियरा ना मानत अम्मा, हम ये लिए आएन है। तो कौनो बात नाइन, भैया ना दे पइहें, तू ना दे पाऊ तो कौनो बात नाइन, हमरे पास है, हम दे दिए तो पहिराए दुआ है, खुश हो जइहें। इनसे दू जने से चुप्पे बनवाए रहने, बहुत पैसा तो आ रहा वीडियो के। अरे वायरल होइ गए रही ना हमार कइयो वीडियो ना। ए जिज्जी, एकै नाई कमी है। अबहिन तो तोहार भाई बनवाए के लइके आए हैं चैन अपने दूनो जिज्जा खातिर। हाँ, नहीं तो अब अंगूठी उनके आजी देत ही। तीन बिटिया के ऊपर एक ठू बेटवा भय बाटे। ए जिज्जी, पटना लुटाए देबे। तुहे पता नाई न शायद तोहरे भैया के सैलरी बढ़ी गए बंगलौर में, जौन नौकरी रही, अब घर से नौकरिया होइ गए। कुछ दिन बार के फराम हुआम, अब कुछ दिन जाए के रहे एक आध महीना के। हाँ, नहीं तो तहार भैया जौन 1 लाख पावत रहे, अब 1,60,000 पइहें। हाँ, नहीं तो 60 बेर डबल पर के बहिनिया हो तू। हाँ, नहीं तो भगवान करे हमार भैया और दुगना कमाए, हमार भतीजे का लंबी उमर दे। हमरे सबका काव है, आए गए पूछे वह बहुत है। भैया जिए कुशल से काम, लेकिन एक ठो बुढ़िया से हारी यही, ना अपना जिए ना हम्मे जिए देव। राम न करे नालायक परिवार मिल जाए। बतावा, हमरे एकलौता भतीजे के बरई हमार बूढ़ा नाई आवे देत रही, तो हम झूठ बोलन तब आवे के पाएन है। ई कौनो कानून आ, नियम आटे? आप सब बताइए कि गलत आए कि सही है। वीडियो कैसा लगा और हमार बधाव गीत कैसा लगा, जरूर बताइए।